एक्कौ दिन ना गुस्सा कि जब तोहरे छोटकी बहिनी बियाह कर ले, तैके छोड़ देब रे, समझी? अरे गलती होइ गई, गलती होइ गई। अरे भगवान के कसम खाते, ऐसा जिंदगी में कभो नहीं। अरे बिटिया माई कसम खाते, अब न होई। एकलौता भतार के ऐसे के मारत रे? और का, सबके चच्चा थे रहत हैं का? केहू ऐसे मारत है अपने आदमी के? अरे तो तोहरे के लिए केहू मारी, का पाँव ना आई बा, तोहरे के लिए। एक ही आदमी बाटे है मरियौना नदी गाड़ा, ओके कहि दे कौनो काम तो कुछ करे न। हमें कहे पढ़े लिखे ना आई बाटे, बुद्धि ना आई बाटे है। और अपना बड़ा पढ़ा लिखा बनत हन, गैस वैस नाई भरवावत हन, ना कहत हन लकड़ी उकड़ी काट के धई देई। एहर ओहर घूमत रही जब देखा तब, एको काम करे के ना धाम करे के। हमें कहीं मोट बुद्धि है। कौन लकड़िया काटी एमे से? हाँ, इहे वाली देखत है। का करबै करत, दिन भर घूमत रहा इतने, आही इन्हें बनाई के दे दे, चाप लेही अब। ई तो फटतई नाई हो, काव करी? हाँ, वही के समझ में आई है। चलते पानी लेके आए और तब डालब, तब भी तब फाटे। अच्छा करे पानी ले ले हम, अब एसी फटे, झूर नाई फटत रहा, अब गिल कइ देब तब त फाटे। चलते अब यही से फाड़ब, कोनो न कोनो जुगाड़ त लगवही के पड़े। का करी, नदी गाड़ा कोनो चीज का होशई ठिकाना नाई रहत, हम ही करे के पड़े। डाली। पता नहीं कहाँ ही सुबेरे सुबेरे चली जात। ई कैसन लकड़िया भेवत पता नहीं। और डाले पड़ी का? करे है? ई तै का करत है रे? हाँ? का करत है? का करत है, देखात नाई बा? उहे त हम पूछत है, ई पनिया कैसन त झुरकी लकड़िया डालत है? कैसन झुरकी लकड़िया डालत है? अरे तोहरे देखात नाई बा, लकड़ी फाड़त है हम। फाड़त है त ठीक है, त का करे भेवत है एके, आय? झूर रहा, नाई फटत रहा, त हम कहे पानी डाली और हो जाए तब तो फाटे। हे भगवान, त सहिये में जेतना हम कही तू तो बतिया सहिये है कि तोर मोट बुद्धि है और न पढ़े लिखे के ये फायदा होत है। करे पानी डालत है, झूर लकड़िया और ओध हो जात है और पानी डाले से तोहरे फाट जाई। और का, गिल हो जाए तो फटे ना। के बताए रहा और कौन मास्टर तोहे स्कूलों में पढ़ाए रहन की, लेकिन तई तो पढ़ाई ना रही, तई के मास्टर का जाने। तू ज्यादा पढ़ा लिखा है यार, तो तू का करे घूमत है? आ? तोहे ना समझ में आवत, घरे में लकड़ी नाई हो। अरे लकड़ी जब तो नाई काटे के बाटे, नाई पीटे के बा, कुछ के नाई करे के बा, गैस भरवाई दे ना। गैस भरवाई के पता चला, पढ़े लिखे हइये ना हो, जलावे के कहाँ धराई दे, कहाँ पता चला घर उड़ जाए। इतनी बकचोद नाई है, इतनी बकचोद नाई है कि हम गैस न जलाई पाई। हे, ई हथवा ना ऐसे रख रहा, नहीं तोड़ देबे कौ दिन हम। का कहे है? कुछ ना, और सुबेरे सुबेरे झगड़ा जिन कर, ई कहत ही ना। का? रतियन तोरे मझिलकी बहिनिया के फोन आइ रहा, उहई सुबेरवा गए है, लियाइ के आए है, चल पानी वानी दे। का कहे? तोरे बहिनिया के लियाइ आए है रे, रतिया के फोन करे रहिन, कहा जीजा मन ना लागत, तनी अउते एक आध दुई दिन तोहरी के यहाँ घूम लेइत, उहई गए रहे। अब भाई काले ही हम अपने घरे से आए हैं, तब से तू आज सुबह ही चला गया, हमसे बिना बताए तू ओके लेके चला आया। अरे यार, उ तोर बहिन रहे, कितना ना तो सढ़ुआइन लागत है, तो इतना तो फर्ज बनबई करत है, बाहर बात तैसे पूछी, गए लिया के चला आए। एकर माने तू हमसे बिना पूछे काम करबा? आय? अरे बिना कैसे पूछे रहा तू? अरे कैसे पूछे रहा? तो कैसे पूछ के लिया आया है? पहले तू छोड़। पहले ही बताओ, कैसे पूछ के लिया आया है? पहले शांत रह। उ फोन रतिया में करे रही, कहा कि जीजा मन ना लागत, तो उहे लिया 2-3 दिन घूमे चली जाए फिर ना। हमें बताए रहा फोन करे रही त? तो तत्काल में फोन करे से कहा जल्दी आवत, हम कहे चली सुबेरवा जाए लिया आई, तो उहे गए लिया के आए है, तब वहाँ चल खाना। का इमरजेंसी रही? मतलब घूमे कहत रहे, इमरजेंसी का, उ घूमे उमे कहत चला रहे। घरे तो बताई था आज, तो हऊ का नहू के। ओहर कहाँ जात है? इही के नाते कही थे मोट बुद्धि। हाँ, चला। ए, टेंगरिया। चला। टेंगरिया खड़ा है, टेंगरी नहीं ले सकत है। चल, आगे चल। अरे जय भगवान। जल्दी आया। जना टेंगरिया एके ना दिहे, नहीं कौन गारंटी मार दे। चल। लागत हमरो पिछवा आइन है, पिछवा पिछवा का। एक काम कर, रुक, बगइचो हम देख के आवत ही, तुरंत बोला के लेके आवत ही ना। जल्दी जा, हम रोटी देख के आवत ही। हाँ, ठीक बा? तुरंत हम लिया के आवत ही, तुरंत लिया के आवत ही। अरे सड़ुआइन, तू यहाँ आइके बैठ गया, वहाँ हम दुआरे हेरत हई। घर के ओराबे ना कि अच्छे ना लागत रहा हमके, चल तब बगैचा। अरे, उ जंतु ना, उ लकड़ी थोड़ा सा काटत रही और थोड़ा सा ना गरमान हो गए। तनी का कही जात है, एक बात कहब ना, तनी जब चलू तो ज्यादा कुछ बोलू जिन, जानू। गरमान रही? अरे, मतलब गुस्सा रही, काहे कि बिना बताए गए लियाइ के आए तबई। बताए नहीं रहा? आय? बतावे का हम, तू इतना जल्दी आई गऊ कि गए तुरंत लिया के चला आए। उसे भी सही करा ना बताया, न जाए न बड़ा आवे। तेज गर्म है। अबहीं तक आए नहीं, हमसे कहत रहेन है कि अबे बुलाए के लेके आइत है। यहाँ हमार रोटियो बनियो, अबे तक ये सबे अउबे नहीं करेन। रह जा, हमहीं के जाए के पड़े। ई कहत है ना, हे देखा कितना मस्त फल, एक नंबर है ना। बहुत अच्छा है ना। अब चला, चला, नहीं तो आई जाए, अब हम बहुत ज्यादा मीठ बा। मोटकी आई जाए, जंतु ना आई, बिगड़े लागे। आवा, चला, तुरंते चली जानू। हमसे का कहे रहे? आ? कह रहा ना कि लेके आवत है ये भाई, हमार रोटी बन गई और तू यहाँ बैठ के का करत है? कई मिनट भा रे? कई मिनट भा पूछा था? कई मिनट भा भाई पूछा था? कई मिनट भा? और का कहत रहे? तू मोटकी, मोटकी आ जाए। मोटकी, आय? मोटकी कर था? ई हरिया आवा, पहले तू कैसे हमें मोटकी कहा है? कैसे तू, कैसे तू हमें मोटकी कहा है? आय? तोहार कमाई खात है? एक दिन ना गुस्सा है कि जब तोहरे छोटकी बहिनी बियाह कर ले, तैके छोड़ देब रे, समझी? अरे गलती होइ गई, गलती होइ गई। अरे भगवान के कसम खाते, ऐसा जिंदगी में कभो न हो। अरे विद्या माई कसम खाते, अब न हो। अरे बाप रे, अरे यार, अपने पे समझौती हथिया के। हाँ? और तू हमसे फोन करे रहे, हमें बताए रहे कि हम आवत है। तोरे फोनो कहले के एल उठाए ले रहे। हाँ? और ये हाथ है, हमरे फोन आप कर रहे। अरे घाव लागत, स्वेटर निकाल दे, घाव लागत। एकरे माने एकरे लगे होते तोहरे गर्मी आई जाती एकदम ना। तोहरे गर्मी छटक गई। फेरी चालू। हाँ? ए, कहाँ ते? ए, अरे मैया, अरे मैया। अरे, बचाओ तू। नहीं रहे रोज। आज तो हम छोड़ब ना हम। ए, ई कहते, रुक, रुक। हे कान धरते, भगवान कसम खाते, विद्या माई कसम खाते, कभो तोरे बहिनी की यहाँ न जब न आने जब, कभो न, कभो हाथ गोड़ जोड़त है, हाथ गोड़ जोड़। पागल है के का रे? समझाओ तू एके, पागल समझाओ। हम नहीं पागल, तू हमें रोज बुलावत है, लेकिन आज तोहार चोरी पकड़ी गई ना। अरे कायदे का? बैठा था कि नहीं? अच्छा, ये बताओ, हम इन्हें चुम्मा लेत रहे कि कतौ कोने में गुपचुप, गुपचुप करत रहे, बताओ का करत रहे रे? अब हाँ, तू का करत रहे? यही हथवा रोक लेती कम से कम। कुंभकर्ण के माई बनी। हाँ? जनवा लेके छोड़ भी का रे? हाँ? अब है तोहार हम जान लेत हई। एकलौता भतार के ऐसे के मारत रे? हाँ? और का सबके चच्चा ठे रहत हन का? केहू ऐसे मारत है अपने आदमी के? अरे तो तोहरे के नहीं केहू आदमी का पाँव ना आई बा। तोहरे के नहीं केहू आदमी, केहू आदमी करत बा। केहू आदमी तोहरे के नहीं करत आई बा। आराम से बैठ के तब मार। का सरुआइन, तू मजाक करत हू यार, एकदम गजबई हऊ। एक तो तोहई के लिए आए का, दूसरे तू मजाक करत हू। मनई नहीं कि तू घरे जा, जल्दी जा। एके हम जानी तब एकरे मुँहे लागित ना है। का कहत हू? कुछ ना, ऊपर जा जल्दी घरे, निकल। हम चलती ना। हाँ, चला, हम चलती, चला, हम अरे, तू ही बैठा। चल जो, हट। हम जाती ना। रोटिया तोर जर जाए रे। रोटी हमार बन गई। अब तू बैठ। हाँ? बिन मारे रोवा, मारब तो का हाल होए? भगवान के कसम खाते, अब तोहरे बहिन से न कभौ बात करब, न कभौ आने जाब। अरे मैया रे, पागल भैंसिया बौरा जा। अरे मैया रे। आज तोहे हम छोड़ब ना, रुक जा तू। हमरे से तेज भगवा तू। अरे तो ये की आवत रही, अगवा कैसे भागी? हमसे तेज भगवा तू। अच्छा रुक, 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 रुक। हाँ? एक मिनट, करे का करे, इतना पगलाई जाती, मारत है ऐसे ने कभी। 1 घंटा जोहत, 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 जोहत हमार रोटी बन गई, सब्जी बन गई, चावल बन गयो, उतना खेते में हम कामो करके आए, लकड़िया काटे, और तू यहाँ बैठ के सड़ुआइन गप्पा मारत है। रुक, रुक, हैं? पहले अच्छा ये बताओ, तोर एक रोटी बनी ना, तब से खमाए खाली 1 मिनट भर ना, तब से कितना तक गिनती गिना ना आवत है? मजे काम करे हम, और कैसे बात हमरे काम में गिनती लेवा तू? चल, अब कभो ऐसे न हो, चल। ए, सुना पहले, आज के बाद ऐसन गलती करबा? आय, कभो न करब, हमार आत्मा कभो न करे, हमार भूतो न करे कभो। हाँ, सही में। चला, चला घरे, आज के बाद। अरे राम। देखा आपने लापरवाही का नतीजा है।